पूरा जंगल हेर डाले, लेकिन इच्छाधारी नागिन कहूँ मिली नहीं। इच्छाधारी नागिन का कहूँ साला एको परछाई तक नहीं देखान। ऐसा का कारण है? चली तपस्या करी, तब होइ सकत है देखी मिल जाए इच्छाधारी नागिन। तो चेला ओला सारे हमारे गाँव जंगले में हेरे, देखा पावत हिन कुछ कि नहीं। यहीं बैठी अपने स्थान पर, बढ़िया वृक्ष है, एक नीचे तपस्या करी। लागत है इच्छाधारी नागिन न मिल पाई तो हमका मणि न मिली, हम अमर न होइ पावे। अल्लाह, अमर तो होए का, चलते ही तपस्या करे। मालिक, तपस्या हमारे सफल होइ जाए चाहिए। ससुरी काई नहीं ता। बबवा भेजत सार, 4 दिन होइ गया बिना खाए पिए, ई नागिन हेरत हेरत होइ गए पागल। हेरत आई वो मिलत यहाँ सपोला। देखत हा कितना सपोला पकड़े हा। हाँ, पूरा पकड़ता, झोलवा तो भर ले आ सपोला और डेढ़ी पकड़ के। कहूँ हिम का दिन इच्छाधारी नाग होए तो हिम चला भाई बबवा के देई थी ना, तो हिम अपन हेरी, 4 दिन तो हेरत आई बिना खाए पिए। पकड़े आ ले चल के दई देवा जाए बा अपन हेरी हैं। हाँ, चला का दई दिन जाए, पकड़ के दई दिन जाए, एका बनाई जावा संझक सब्जी। सब्जी बनाई डली है, खइया, बबैनो खियई है। हाँ, आवा चली देखी। चला। 3 दिन होइ गया बिना खाए पिए, चली बाबा लगे मिली तो चला आवा चली। चला। चला ऐसे ऐसे चली, बहुत जंगल में देखा तो गोड़न सांप दो तीन सपोला काट लिए हैं। चला, और बबौना दादा ने जंगले में हमका लगा तपस्या करत बा। आवा चली, आ बबौना बैठा बा। आवा बैठा, हाँ, आवा बैठी सब। बैठा बाबा, उठावा जाए। हाँ, उठावा की बाबा। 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 ए बाबा। ए बाबा। बाबा हो। बाबा। ऐसे ना उठी बाबा, बाबा के तो फार्मूला ही लगावे के पड़ी अब। कौन सा वाला? वही वाला। कौन सा? लगा दे फार्मूला। ए बाबा भोसड़ी वाले। कौन है रे? साले, हमार तपस्या भंग करे आप सारे, तोका हम श्राप देते हैं भाई। नहीं बाबा, नहीं, नहीं, श्राप ना। श्राप देते हैं। हम श्राप देते हैं। नहीं, श्राप ना दे। माँ मिली आए का कहीं नागिन महकत रहे। ना, नागिन? ना, नागिन महकत रहे। इच्छाधारी वाली? हाँ, महकत अबे हम वहीं पर तपस्या करते रहे, इतनी जोर से परेशान नहीं हम। बहुत कहाँ है? चल, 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 चल। चल, तुरंत चल, तुरंत चल। हाँ, चल। एकदम भागत भागत आवत है। चल, दिखाओ, दिखाओ। नागिन महकत रही। महकत रही? हाँ। चल, हाँ, दिखाओ। जैसे सारी सौरी महकत रही नहीं? अबे, कहूँ सौरी तो नहीं गढ़ी किनारे तो नहीं करे है। वही गजिया घर है, महकत रही, जैसे सौरी सूंघी महकती नहीं, वैसे नगिनिया महकत रही। हो सकत है इच्छाधारी वाली के होई गढ़ी में सौरी ओरी खा। और यही पकड़े है घेर के। देखी कहाँ पकड़े। देखा, हाँ, देखा, पकड़ा है। देखा, पकड़ा। देखा, मैं कहाँ पकड़ा। ई सारे डेढ़ही ओढ़ही पकड़ लिया, गढ़ही में गढ़े का बे तोरा? अरे बाबा। का? वही गढ़िया किनरवा जौन बड़ा जंगल है। जंगलवा में हेरा जात जंगलवा में देखत रहे, ए पेड़वा में कहूँ किरौना चपके, कहूँ ए पेड़वा में किरौना चपके, ऐसे जाइए, ऐसे लपटिया तो सांस ही राज जाए। हम जान गए, हमका लागत है नगिनिया देसी वाली आटे, बिलाती आटे। देसी बिलाती ना, ओका इच्छाधारी वाली कहथिन ससुर के। रात तोरी की, हमका पता ही नहीं रही। चल, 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 कौनी कहती है? पाही घरा गइतिया। बड़के वाले जंगलवा में बका। बड़के जंगलवा में जौन तीन चार ठो मर्डर भा रहन 3-4 साल पहिले। अरे कहो ना, भूतान न हो, नहाने न हो। नहीं, महकत रही, महकत रही। भूतान होइहैं तो आप तो मंतरवा जनबे करत ही, आप बस में कह रही हैं। चला बे, चला, चला, चला। एक पकड़ अपन डेढ़िया, डेढ़िया। डेढ़िया का बिंदा, सब्जी बने डाला है। एका सब्जी बने डाला। सब्जी, चल आए होई तो बनाए होई ना। चल आओ, चली पहले अमर होई जाए हो, सब मिला तो बताए हो आगे काम। मुला अमर हमइन करया। अमर सब मिला हो ना, पहले मड़िवा मिले तो द्या, मंतरवा हमका पता है, सबका अमर कइ देब हम। चली? हाँ, चला, चला। चली, दाढ़ी बड़ी बड़ी हो गया, चाँद कटवावे के बा। अच्छा, चल, चल, चल। चला बे, जल्दी, जल्दी चला तो। हाँ, कहाँ बे? अरे नगिनिया बे, अबे हमका बाबा के अरे, अरे बाबा, बाबा, गलती हो गई बाबा। मालिक है तो मालिक। यहाँ मालिक की गोली ना चली। गुरु, गुरु, हाँ, गुरु, तुम हो चेला, हम हैं गुरु। गुरु, चला। का बे, तुरंत हमका कितनी दूर जंगले में सारे थक गए आवत आवत। बाबा, यही में देखात रही, यही महकत रही है, यही अगवा चल के। मतलब अब पहुँच आए यही। हाँ, बस देखा, महकत नहीं है, जैसे झरात है। लेकिन तनी तनी महकत, हमका लगत और आगे है का तनी? और थोड़ा आगे है चला, ना। है, महकत रही। चला, चला। पसीना भेद भेद। बहुत जोर महकई लाग गया। हमका लागत बा हिम बाबे। हाँ। रुक सूंघी तो। हिम बा, हिम बा। बाबा। गुह गंधात बढ़िया। अरे बे, तो गुह बाटे। छी, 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 छी। बाबा, मंतर है, खुद ओका नहीं पता है कैसे। रुक जा, मंतर मार के पूछी तो। हाँ। धीरे में। हिम बा, हिम बा। हिम बा? हिम बा। जौन गुना का गंधात है? गुना नहीं, वो कुत्ता उत्ता हग दे रहे ना के, हिम बा इच्छाधारी नागिन। चला हेरा जा, अभी चली? हाँ। चला। एक जने इधर चला जा हेरे, एक जने इधर चला जा, हम इधर आगे पीछे हम हेरत हैं। ठीक है, ठीक। जा, तै इधर जा, तै इधर जा चेला, हम इधर हेरत हैं तब। अब बीन बजाए बजाए हेरे बे सब मिला। बाबा, ए बाबा, मिल गई है बाबा। बाबा, बाबा, भोसड़ी के। का बाबे? चेला। मिल गया है नागिन, मिल गई नागिन। छोटका चेला, यहाँ आओ, नागिन मिल गई है। नागिन मिल गई। मिल गई है, या पुछिया पकड़े। रुक, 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 पहले बीन बजावे दे। लास्ट होए। मिल गया है। मिल गया है। रुक, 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 यहाँ बा मूड़ी। पकड़ मूड़ी। बाबा। आ गया। बहुत खतरनाक नागिन है, हमइन अमर हो। अमर हमइन हो पाए। अमर नहीं कह दे, हाथ सारे अमरनाथ हो जाबे तू ससुर के। डेढ़ही आटे ससुर के ही। डेढ़ही आटे? और का? अरे हम कहे अमर, हम अब की हमइन पाए, हमइन अमर हो जाबे। हमका सारे चौंकाए दे, डरवाए दे, तेरे हम तो कहे अब हो ही गए, अमर लागत है। ई मूतत ही है इधर से। ना, हागत ही है रे। एक झोर में भर ले, एक भाजी बनाए हुई, झोर खोल, झोर खोल। एक भाजी बनाए हुई। दे दे। बड़ी छटपटात है। छटपटात है का, सांप तो है ये, ये अटै नहीं। हमरे कहूँ चापा ही ना। नहीं तो अच्छे से बांध के ले रहे। बताइए, मड़ी उड़ी सुंघाए जाए बीचे बीचे में। सुंघाए दे ये का। सूंघ ले, सूंघ, सूंघ। बात, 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 बात। कहूँ तहीं सूंघ ले। तहूँ सूंघ ले चेला। हाँ। तो बड़ा जोर महकत यार, पकड़े ही चाप के। हाँ, इच्छाधारी नागिन खोज कर डेढ़ही सपोला और बीच खोपड़ा, उस खोपड़ा नहीं, इच्छाधारी नागिन। हेरा, नागिन। हेरा जल्दी सब मिला। हमका लागत है आज ना मिली। मिली बे तो हे। साला इच्छाधारी नागिन है कहाँ? महकत तो इतना बुरा है, लेकिन है कहाँ इस ससुरी के निकलत नहीं बा। चेला, हियाँ आवत जा बे, हियाँ आवत जा पहले। तुन्हन दुनो एह कइती जा। हाँ। और एह कइती ज्यादा महकत है। हाँ। हम एह कोने जाते। हाँ। और एह की जैसे तनिको सुराबी लागी, ठीक, हमको तुरंत इंफॉर्मेशन देहा। ठीक है। ठीक? ठीक गुरुदेव, ठीक। ठीक, जा जल्दी। बाबा। हाँ। हम कहे का कहती निकाल तू सपोला हिम छोड़ देते हमरे डढ़िया में और धीरे धीरे बड़ा होके हमें बन जाए का कहती इच्छाधारी नागिन। सपोला इच्छाधारी नागिन नहीं बनत चेला। हाँ। उ इच्छाधारी नागिन पैदा होत भगवान ओकर बनावत हिन चेला, तुम समझो चेला। अच्छा गुरुदेव। हाँ चेला। हम कहे गुरुदेव हिम छोड़ देता डढ़िया में बड़ी बड़ी हो गई ना गुरुदेव। अब चेला तुम हमारा मूड मत खराब करो चेला, नहीं तो हम संडिल उतार लेंगे, 20 संडिल मारेंगे। चले जाओ जल्दी से और तुम ढूंढो इच्छाधारी नागिन। बाबा। हाँ। जात है। जाओ चेला। जी बाबा। जाओ, मेरा आशीर्वाद है, जाओ। सारे जाओ तू लोग। इच्छाधारी नागिन मिल गई, ठीक है, यह ऐसे अमर तो हम अकेले हो। तू दुन्नो मिला तो ऐसो मर जाबे, न मरबे तो हम अमर होई तो का ऐसो मारी जाओ। चेलवा। हाँ गुरु। कहा तही? हाँ। आपन लोग इच्छाधारी नगिनिया पकड़ा। हाँ। अब गुरुदेव तो बतावे के नहीं बा। आपन उनका पकड़ के उठा ले चलब, बन जाब का दिन अमर हो जाब अमर। अच्छा, ई बतावा गुरुदेव। हाँ? बड़े गुरुदेव तो नागमणि निकाले के मंतर जानत ही, जानत ही आप मंतरवा? अरे यार, यही तो सिखबे नहीं के। हम तो का कहती नहीं, बंदूकिया से मार के ओके मड़िया निकाल लेब, काहे परेशान है? मड़िवा, अगर गोलिया मार देबे, हाँ, तो मड़िवा कैसे निकरी? अरे बंदूकिया। मड़िवा काम ही न देई, फिर ओहे गोथा से काम देई ना, ओहे के देहे से काम देई। अच्छा। चला। हाँ, अभी एक गुरुदेव अकेले में बात करत रहन है, सिद्ध करत रहन है, तो सुने रहिए है। का कहत रहे? कहत रहिए कि इस सिद्धिकरण से यो जीवित नागिन से होत है। हाँ, तो एक धई लेबिन? हाँ, रख ले। लेकिन एक चीज बतावा गुरुदेव। हाँ। बड़े गुरुदेव तोका इहो नहीं बताएन, ना हमका बताएन कि पाई जइहीं, वो अमर हो जइहीं, अपना दुनो का करब, वो अपना अमर होए के बाद हमका तोका साफ न कइ दें। आपन लोग पुछिया पकड़ के लटका रहा सपवा का ना। हाँ। जब अमर होइबे, पिछुआ पिछुआ हमहू तू अमर होइ जा पुछिया पकड़े पकड़े। ठीक? बाबा के पुछिया कहाँ बा, बाबा के? अरे, उ जौन नगिनिया मिली, ओके पुछिया पकड़े रहबे। जब ऐसे छुई अमर होई, त हमहू तू छुई लेब, अमर होइ जा पिछुआ पिछुआ। आवा चली हेरी नहीं, चला। बहुत टाइम हो जाई। चला, आवा चली। ठीक है। आवा चली, हम तू इनके देखी तो इधर जंगलवा पे। ले चल, तनी बिनिया बजा, बिनिया बजा, बिनिया बजा। या दुनिया निकरी, बहुत तगड़ी बीन ले हा तई चेलवा। अब आप बड़ा हैं, आप पे बजाओ, मैं हमका दे दे साहब, हम पकड़े ही। चेलवा। हाँ गुरुदेव। उ के लड़की उलड़ी है बे? लड़की आटे कि कुछ और लागत बाटे, ये लिए इतना पता तो होबे नहीं। लड़की होई त हम बियाह करब भाई, लड़की होई त हम बियाह नहीं, हम करब। काहे? हम करब, अरे कम से कम आप बुढ़ाई गा हैं, अबे मैं ढंग से दढ़ियो नहीं है, बाप के तो इतनी इतनी होइ गई है, आप का करियो करे साथे? ए, बियाह हम करब हो। चला ठीक है, कैली है। चला देखी पूछी तो। चला पहले पूछा। चला। लेकिन गुरुदेव महकत गया बहुत तेज, जितना लगे जाता औसत महकत गया है। कैसे महकत गया? गुह तो नहीं हका बा? नहीं, नहीं। नगिनिया इके महकत बा? नहीं गुरुदेव, नगिनिया देखा ता थान उन सब ऊपरे है। बुलाई का? गुरुदेव को बुलावा। बुला तो, बुला। गुरुदेव, गुरुदेव, ए भोसड़ी वाले गुरुदेव। का भा बे चेला? अरे गुरुदेव, हियाँ आवा, हियाँ देखा दी बाटा। देखा दी बा? हाँ, आवा। देखा दी बा? लड़की ओलरी बा। लड़की ओलरी बा। सारे देखा नहीं कहूँ गाँव के लड़की होए, कहूँ कुछ गलत उलत कइ दे, सारे पुलिस उलिस पकड़ के जेल लइ जा। का निसारन के डेढ़ही ओढ़ही फिर महकत होए कहूँ। चली देखी तब, डेढ़ही तो नहीं महकत यहाँ सारे। आवत तो है गुरुदेव ना। हाँ। आवे जा सारे तो बतावा जा। ठीक है। का भा बे चेला? गुरुदेव, यह देखा, यह देखा, यह ओलरी बा, यह ओलरी बा। अरे, ये तो नागिनिया, नागिनिया महकत क्या है? हट, हट, हट। हम ऐसे बियाह करब, मेहरारू हमारे। नहीं, गुरुदेव से बियाह करे के कहे यहाँ। हम इनसे भाई पहले बता दी नहीं, हम बियाह करब ओसे। तू लोग सारे मारा जाबे, सारे उ लड़की ना वा, उ नागिनिया, पेल दे सब मिला निपुर जाबे। गुरुदेव, बड़े गुरुदेव, नहीं, देखा, बियाह करब, देखा, धोती पहने बा। पहले। पेल दे निपुर जाबे, गइया में से फनवा डाल के ऐंठ दे ना, तो ही रह जाबे वहीं। ससुर हरिया, नागिनिया। पहले हमका देखावा नागिनिया, तो तोका लोग का सूंघे उंघे नहीं आओ। देखा हम बीन बजाओ तो कैसे बहिनी नाची। नाची ना, देखा मुँह ना बहुत सुंदर बा एकर। अरे सारे नागिन ओगिन सुंदर मुँह बनाए रहा दिन तोका अपने जाल में फंसावे बरे। नहीं बाबा, हमार बियाह करावा। अच्छा, जलिया में फंसाए का करी है बाबा? अच्छा, ई बताओ अभी तो ना, हाँ। हियाँ जंगले में लड़की कहाँ से आई? नहीं, हम ऐसे बियाह करा। बियाह सारे चला बहन, वही बियाह करवाई थी बहन, मारी मार दे फिर, चाप वाप दे फिर तोका। बहन, तोका हम जूते जूता मारब, चेला है, कदू कहाँ दे। रख, ओकर रख, रख। बाबा। हाँ, बोल। बोला, बहुत नीक लागत यह। नीक लागत यह है। ओका हम बहन सेट कर दे, चिंता ना। तू ना सेट करा, सेट अबे सेट मतलब ओका ही मड़ी बरे सेट करता ही, ओसी बियाह नहीं करे जाते हैं। अच्छा, तू मड़ी निकाल ले, मुला बियाह हमसे करवा जाए। हाँ, चल, मड़ी जब निकाल ले तो निपुर जाए तो का बियाह निपुर करे का? है ना? ये हो तो का? और का? मड़ीवा निकाले कैसे मर जाई? अब मड़ी निकाले पे मर जाथिन, नागिन ओगिन लस्त हो जाथिन, समझा? कैसे? लस्त? लस्त। कैसे लस्त? भांग पी के। भांग पी के नहीं साला। अरे शंकर जी के साथ नहु रहा थी, शंकर जी पियाई देत हुई हैं। हाँ, तो भांग की कुछ कुछ नशा होता है, इच्छाधारी है नहीं, वो वाली नागिन ना है। तो? इच्छा वाली है, अपने हिसाब से रूप बदलत है। जा इच्छा से बन जाए, सेब बन जाए, हम खा लेबे इनका। हाँ, सेब बन जाए तो खा ले, खा लेबे तोरे वही, जब नागिन बन के वही डस दे ना, तो वही निपुर जाए ससुर। अच्छा। रुका, पहले बीन बजावा, जब इनका हम जिंदा करी। सोवत यह है, सोवत यह है। हमहू बजाउबे? जगाओ, नहीं, तै ना बजाए, नहीं तो ओए वाले मंत्र गड़बड़ निकल जाई ना, तो नागिन फिर डस ओस ले, ठीक? हम बजावत हैं। बजा। देखा सारे नागिनिया ना कसमसाए लागी बा, जब बीन बजावत है। बहुत यार, लस हो जाएगा, पीठी पे लादा, लइ चला। रुक जा, नाप लेई तो। का नापत हवे? बाबा। हाँ चेला। एकरे पेट में बच्चा है। बच्चा है? हाँ। गाभिनिया है? हाँ। गाभिनिया है ई? हाँ, हाँ, गाभिनिया है, दूरबीनिया से हम देखे तब आके। बच्चा रहा पेटे में? हाँ, देख, हम सुने, चल, एमे कान लगा, कान लगा। देख, मैं अबे कान लगा देखाई कि आँखी से देखाई? की की कर दो। देख, देख, मशीन धीरे धीरे घुसत जा। अब देख। अरे, गाभिनिया है तो इच्छाधारी नागिन मिली यार। तो साला चला एका बाबा, वो बच्चा कराया ना वही। टांगा या पापा, यहाँ बड़ा सबसे आप ही ला दे। रुका, पहले एकर लस्त करवाई दे हम, चेला तू लोग लादा एका पीछे। हम ना लादा बा, काट पीट ले तो निकुर जाब तो आप हम लस्त कइ देते हैं ना, चेला, हम लस्त कइ देते हैं। रुक जा, मंत्र मारे दे। बाबा, ये होइ गए, रुक गए, बस में होइ गए नागिन। एमे चाटे में बहुत अच्छा स्वाद है। केमे? एमे। एमे चाटत हा? का सारे, एमे चाटत। अच्छा, एमा चाटत हा, हमके एमा चाटत हा। अच्छा। देख, ई का करता? होइ गए, बस में होइ गए, लाद, लाद, पीठी पे लाद, पीठी पे लाद। चला, तू उठाओ निहुरा, जल्दी। तू निहुरा, तू निहुरा, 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 निहुरा। तबे ते कब से अश्लील काम करे लागे, हमका निहुरावत हा। नहीं, निहुरा बाबा, निहुरा, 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 निहुरा। गंदा काम नहीं चेला। का बाबा, हम गंदा काम करत ही का? ताओ। निहुरावत ही तो का? काहे बरे? निहुरावत ही लादे बरे। अच्छा, लादे, हमके निहुरावत है, अश्लील काम कर जी चेला। चला, गलत। तारो मन करे लाग बाबा, जना अरे तो का? नहीं चेला, अब समय आते सब। हाँ, का नहीं, करे? अपने जमाना में का करत रहे? अरे, अपने जमाना में तो का निकल नहीं निहुराए दे। अच्छा? और का? चला, फिर तू निहुरा फिर, हाँ? फिर गंदा शब्द बोले। अरे, नगिनिया के ऊपर लादा बेटा, मैंने निहुराव तो का। तो हम लादब, हम गुरु भाई, गुरु। देखा, हम लोग चेला थे, हम लोग पहुँच, उनका लोग का चाप दे तो जाब निकुल। हम एक बस में कह दे तो कैसे चाप दे तो का? हम बताओ तो, ये जो करा बस, तू निहुरा, निहुरा। नहीं, तू देखा, हम एक बस में सब कैले रही, तू लोग लादा लई चला। कुछ परिश्रम करबे तब भाई अमर होबे हमरे साथे। हम नहीं कहूँ अमर ना होबे तो फिर होई गए। हम कही देखा ये नागिन, नागिन बना ला, झोलवा में भर ले। नहीं, झोला में ना भरे, का पीछे लादा लई चला, ऐसे नागिन ना बनी। हाँ। अपने गोला में जब जाई हुआँ, अग्नि गोला में, हाँ। तब जाए के नागिन बनी। पहले नागिन ना बनवा का? तब? ठीक है, पहले बच्चा हुआ का? हाँ, बच्चा, चेला बच्चा होवाई दे, पहले मड़ी निकल जाए का है। चल अभी लादी, चल। लादा, लादा, लादा। चेला, चल, उठाओ, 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 चेला। कहूँ पकड़। हाँ, चल। चल। चल, ऐसे, ऐसे चल। चला, जल्दी, जल्दी, गोड़ हाथ पिराई लाग है। ए, चेला। हाँ, चेला हो। का गुरुदेव? तहीं रखा नगिनिया, हम थक गए हो। अरे, रखा। रखा। रख दे, रख दे। आ छोटका चेला। हाँ। तो एक उठा ला, कान्हे पा, गोड़ैया ले ला। हमसे अब ना जाई, ले चला हुआँ। चल बे, चलो, ते लाद। अरे लादा। ते लाद बे। साहस ना करा बे, जल्दी लादा बे तो रहा। बाबा, ओके, ओके, बाबा। हम तुमने जाने पकड़ के लेके, चल पकड़। ओका उठावा जल्दी, गोड़ैया ला, गोड़ैया ला। हाँ, लगा दे। बोरिया तीरे उठा ला। अब जा, पहुँच आए हम महल में, ज्यादा दूर नहीं है। चल, जल्दी, जल्दी। गोला बनाओ, गोला बनाओ। गोला हम बनावत है, खैंचत है, चेला रुका रहो बे। ओ मंगलम, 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 मंगलम। ई चेला, ई गोलम रख दे। ये बैठा गोलम एका। बैठा है जी। चेला। हाँ गुरुदेव। नागिन तो गाभिन यहाँ है। हाँ। बच्चा एक करवावे चलते हैं। हाँ। समझा? पहले बच्चा करवाई, पहले मणि निकाल ले। पहले एका लेटावा। लेट तो जावे करे यार, ऐसा मंतर है, बीन बजाए जहाँ चेला, बे ते पागल है का? अरे यार गुरुदेव, बहुत तू जादू मंतर वाला है। मंतर? नहीं, पहले बच्चवा करवा ले, बड़ी कभो भी निकाल सकत है। हाँ, बच्चवा ले लेब हम लोग, अपन खेलब ओकरे संगे से। बच्चवा सब चाट दे तो लोग के निकुल जाबे। नहीं, ओकर दूध ना पिए जाए ना, कहा दिन कि जब दूध नहीं पिए रहती, ओकरे बिख नहीं रहता है। अच्छा? हाँ। ये होत का? हाँ। हमका एकरे बारे में पता ही नहीं रहा बेटा। तो बाबा जी, हमका लगत है ये ना। लंबा करे चलते हैं। करा लंबा। चलता है, बच्चे हो आवे। चला, निकालो बच्चा। मंत्र तू लोग पढ़त रहे, हम बीन बजावे चलते। मंत्र पढ़ेगा? वही ओम भ्रीम भ्रीम लोने सुनछू। चला। अरे बाबा। चला। हाँ बाबा। बच्चा होत बा। कैसे? निकरत बा। कैसे? तनी तनी आई गई बा पूँछ बहरे। हम झाँक के आई का? झाँक के आओ। जा झाँक जल्दी। चेला, झाँक जल्दी। बाबा। हाँ चेला। पुछिया निकरी बा। पुछिया निकरी बा। हाँ। पकड़ खींच। मंत्र मार के निकारे दे, हम निकारा। पिराई बहुत जोर ओकरे। अरे ओकरे काहे, तोरे काहे पिरात है, ओकरे पिराई ता। चल अच्छा चल, मार जा तू। अरे गुरुदेव। चेला, नागिन बच्चा दे दी बा। धीरे भाई चा। अरे चेला आ गया। अरे। आ गया। अरे। चेला, है ये नागिन का बच्चा। एकरे फेना लगा है, बहुत पहले। फेना लगा है? हाँ। सारे कहे गंधैला, गुरुदेव, सारे कहाँ कहाँ से निकरत बा, तू एका मुँह में चाटत हा, सारे नहीं तो। अरे जब अमर होइ जावे तो ओकरे बारे में नहीं पता है। अच्छा, अच्छा, अमर हो का? हाँ। अरे एका तो भूलिन गए रहे हम। भूल जाबे करबा तू लोग ससुर के। अब एका मड़ी निकारे होए, बच्चा होइ गया, ले तो नान जाके साथे खेला, हम मड़ी निकारते हैं। नहीं, हम लोग जाब ना। तब? एका बांध, एका छोटके चेलवा के दे दे, एका पकड़े रहा। नहीं, एका पेटे में भर ले। नहीं, हम अपने पेटे में ना भरा। तब? मुला ये कटबो ना करी। काटी ना, दूध पिए नहीं आए। बच्चा है, दूध नहीं पिए है, काट, भर ले, भर ले। जगह हवा नहीं है। चल। बीन बजा। बीन बजाई, मड़ी निकारे होए के। उलट गया चेला। हाँ, वाह। उलट गया। ए, सरकत गया, सरकत गया चेला। ते छूना, ते छूना। एमे लेवार लगा है। लेवार, सारे। अरे बाबा। अरे चेला, उगुल देस मड़ी। बड़ी चमकत है। मड़ी तो उगुल देस, अब एक गई नागिन। बाबा, मड़ी बाबा, बाबा, बाबा। एका सेब बना के हम खाई ले। सेब? हाँ। अरे मड़ी या सेब नहीं बनत है। हाँ। ऐसी आदमी अमर हो। चल लिया काम कर दे। तोका मंत्र पता है का? मंत्र हमका पता है ना। कहाँ बैठबे अभी? गुरु की हटे हम। कहाँ बैठबे? बैठब कहाँ? हाँ। सारे ऐसे खड़े खड़े हम मंत्र मार देब, अमर हो जा। चला मारा देखी। तहूँ आओ चेलवा लगे, तहूँ आओ लगे। चलो मारा। ई का करत बा ई बबुआ? ई हियाँ का छुआत बा? हमार डढ़िया उढ़िया नोची का? हमका लागत बिखा अपने दुइ जने निकरी हमें जाई। ले आप सारे होइ गए के काम खतम। अब हम अमर होइ गए। अब ऐसी का होए, सेब बन जाए का यार? अब हम अमर होइ गए, अमर सारे। हम लोग का करब? तू लोग का करबा? तू लोग ससुर के यहाँ अमर होइ आया। अमर तो हमका अकेले होइ के रही, मड़ीस केवल एक मनई अमर होत बस, सब नहीं। तोका लोग का बेवकूफ बनाए हम। हमार काम होइ हम लोग ऐसी अमर होइ जा। अमर निपुर जावा, चाप दे ता। ऐसे, ऐसे फना ऐसे उठा के चल बे, काट दे। चल बे, तब बीन बजाओ, मैं कहूँ लारी। हैं? ओलार? सुरुवे नहीं बा, हम नहीं, बजाओ लंबा लंबा कर, हम तो चले, हम तो अमर होइए। बबुआ तो अमर होइ गवा। हाँ। हम तो चली ऐसी अमर होइ जाई। ऐसी का अमर हो गया? काहे तो कोई बच्चवा रहन ना। बच्चवा से का होत है? हाँ। मेन तो वह रहन ना। ई बच्चा देख डढ़िया में जियाई ले। तो का ऐसे लटका के चला गवा। एका डढ़िया में जियाई ले और चली बबुआ के मार डावा जा। चला ठीक है, यह काम दी ओका मारे में। चला, एमे जादू मार दे, चला। लौंडम लहसुन छू वाला। हाँ, चला। ठीक है, चला। चलवा। हाँ। क्या गुरुदेव ना बैठा बबे? उनका निपटावा जाए। केवन निपटबे का? ऐसने मारी जाए जरा। मार। तो बढ़िया फाड़ के एक सरवा। अरे, अरे, अरे। अरे, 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 अरे। तोका लोग का ये नहीं पता है, हम अमर रही, कितना उम्र में हमरा कहूँ न जनाई। अरे, और मार, और मार, और मार। हम अरे कतौ न जनाई, हम अमर होइ गया है साहब। अमर होइ गया है। मड़ी पाई गया है। मड़ी पाई गया, अमर होइ गया है। मरबे तू हमका तो, एक अमृत भी आए। हमका तू मरबे तो। अरे। सारे हमका मारे आए रहे, हम तो अमर होइन गए, निपुर गए सारे हमरे चक्कर में दुइ के दुन्ना। हेलो फ्रेंड्स, वीडियो कैसा लगा? अगर वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करें और चैनल को सब्सक्राइब करें, कमेंट करें और बेल आइकन दबाना ना भूलें।